बैठा हमार। जनती हऊ, तीन ठो घर में सीआईडी है, उनके मारे मजाल है कौनो चीज हम लिए पाई जाई। जहाँ जाब जहाँ पीछे पीछे लाग रहा थी, कुकुरन की तरह सुंघियावा करत थी, बूढ़ा कहाँ जाती है। यही डर के मारा बहिनी, हम सांस नाहीं लेहन। अब का करी, पीछे पीछे लाग रही है, परखी लगा करी है तो कैसे हम सांस ली? भतार काटिन पतोह ना है, ए नैहरे के बरम है, नैहरे के बरम। मारे हैं हमार जियब दुसवार केहे बाटी। बिटिया से बोलब, बतलाब, दियब, लियब, कौनो चीज बिटियन का दे दी। मारे हैं हमार जियब दुसवार केहे बाटी पतोह है। कुछ सोचित अपनी बिटिया का कि चीज जबकि बिटिया हमार आए खरीद के दे दिया, बस धरे रहबे। लेकिन इन्हें भतरा काटिन के जाती, हम नाई दे पाइत कि दे ली अपनी बिटिया का खरीद के। का रे अम्मा, त कब से पतोहियन का इतना डराए लागिस? इतना डराबी ना अम्मा, त काम ना चले। इतना डराए डराए ना जिया पतोहियन की ताई, जानू? यही तोहार राज है तोहार, जानती है भाई, खूंटा से तू बैठी बाटू, सब करत धरत तू बाटू, और डरात पतोहियन का बाटू। तो तोहार कहा करे, मनसेधू तोहार कहा करे, और तोरा तने डरपोकनी माई आई बाटी अम्मा, तो तू डरात हू। जा माई, यस यहाँ तू, पतोहियन का यस हम कही तो तू डराए लागे बहिने से। का करी रे बिटिया, का करी आखिर? जानते है, जब तक जंगरवा बा, तब तक तो उछल लिया बे। और जौने दिन हमरे जंगरवा ना रहे, तो वही जो नहीं तो आशा रहे पतोहिया ही कहे। और केहू का आशा ना रहे बिटिया, ऐसे का करी, डराए के परत है पतोहियो का। आपी पे हमार जंगरवा ना चले, तो वही सब तो हमें एक लोटा पानी दई है कि तू अबू दिए हुआ से बिटिया। यही से का करी, डराए के परत पतोहियो का, किंचा सोची थी। ये डरा बा हमरे जियरा में, यही से डराई थी। सोची थी बूढ़ा जाब तो उनके ससुर कोनो गलत कहे रहा, तो वो सब सोचिए हमार बूढ़ा ऐसे कहे बाटी, इनका पानी न दी एक लोटा, तबे ठीक। तो उनका माई लोग कहना सुना डराई, तब हम खाई लई है। मुला का करे, अपने बुढ़ापिया के ताई सोची थी कि सब तुका दई दिया बे उठाए उठाए, तो हमार पतोहिया ना बुढ़ापिया हमार सेव ना करे, जानियो बिटिया। ए अम्मा, वो नहीं तीन जनी के मुँह ते दिया बरे, हमारे तीन जनी है, हम तीन बहन तोहार सेवा न करबे, डराती है तना जौन तू। अंति अरे माई, इतना ना डराओ, पतोहिया न करे, बिटिया करबे करिए तोहार सेव ना, इतना डरा ना, जानी अम्मा, बिटिया करिए, बिटिया भाई तोहार जिंदी हमारी ना है ना, भाई तीन जनी है, तीन जनी में यक्का जनी तोहार सेव ना कर दे, तो तोहार बुढ़ापिया सुफलिया है। ए माए, जवन कहत रहे दिए का लाई के, जा रे अम्मा, जलाओ दई दे हम धई ली। वो तीनों गए हैं खेते, हैं नाई घरा मा। जलाओ, हमें दई दे माई। चला ठीक बा अम्मा, एतना सोचत कौनो बात ना पतोहियन की ताई, लेकिन हे अम्मा, जा जवन कहत रहे लाके दई दिया तू तो भाई। तीनों गए बाटी खेते, एक्को हैं नहीं, नहीं आ जाइए ना, तो दिए ना पाबू, जा। चल आवा दई दिया तो, हम लाके धई ली कि जा लाके। कहत है बिटिया, तीनों खेते गए बाटी, हैं नहीं घरा मा। हाँ, हाँ, नानी, मामी हरे खेते गए बाटी, खेते। ए, हई बथुआ नोचे, कहत रही बिहान साग पैता बनाउब। तो मामी हरे खेते गए हैं। देख रे अम्मा, देख, हमार बिटिया देखी सी जात। यही से कहत है अम्मा, तीनों मिला गए बाटी खेते, आ जा तो लेके चली आओ। अलाक हमका जौन कहत रहे दिए के दई दे, हम धई ली चुप्पे। अच्छा फिर ठीक बा बिटी, जे तही लाओ तू का दई दिया फिर जानू। ए जौन हमार महतारी बाटी ना, ये बहुत आपन जान बचावत ही, लेकिन इन्हें बचाई न देबे, इनसे तो हम लइके छोड़ब। ये कहे रही दिए के हमका, ओका लइके छोड़ब, बिना लेहे मानब ना, नहीं तो। अब भला देखी तो कम से कम एक आव दियत बाटी हमका, काव कहे रही दिए का। ऐसे है रे अम्मा, नानी काव दियत बाटी? का नहीं रे काव दियत बाटी अम्मा, ओका तो हमहू ना याद काव दियत बाटी। अच्छा तो ई बताओ तै, ते हमरे लगा काहे बैठी बाटी ते आइके? ये बात तो ना बैठा थे। कौन जा खेल कूद ना आयो तू कि जा खेल कूद आवा? आज जाई मामी वामी से मांग के खाई लिया का कटोरा भात वात। चीजी उजी जाई, पैसा वैसा मांग ली जाई, खरीद लाई। यहाँ आके हमरे लगे बैठी बाटी। आ हम ही से मांगी है, जाना हम रुपया गाड़ के लेके आई थी हुआं से। अपनी मामी से, अपनी नानी से मांग लिया करा, जानू? ठिकवा लिया करा, करे रे नहीं का। ये रुपया ना धरे यही हम। ए बिटिया, तनका देख लिया तो केहू आवत ना निहार वहार, नहीं केहू पहुँच जाए आए के। ए अम्मा, केहू आवत आवत नाई बा, तू आओ तो बताई, आओ, आओ। ले बहिनी, ले आओ, देखो, ये हमरे जमाना का झुमकी हुए, कितनी सुंदर, कितनी गंभीर, तीन तल्ला का झुमकी। हमरे बुढ़ऊ हमका बियाहे में देहे रहे का। झुमकी तोरे खातिर धरे रहन, हने लिया, ये झुमकी आया, कहत रहन, तोइता कुछ धरे, ये देवैया ही। ये हमार चीन्ह हुए, यानी बिटिया। अरे अम्मा, ये खाली झुमकी कहत रहे दिए का, और कुछ नाही? बस ये खाली झुमकी देबू हमका? आय अम्मा, ए बिटिया, अब का करी, अकेला तो हऊ नहीं कि सब तुही का दई दी उठाई के, हमरे तो औरो बाटे। तोहरे दुई बहिन और हई ना, उन्हों तो दई दी अपन चिन्हवा अपने हथवा से उठाई के, कि उनका ना दी बिटिया, फिर उन्हों तो हक बनत है कुछ हमसे लिए का। अब उनका दिया बा बिटिया, तोरी बहिनियन का दुई ठौरी का, सब तुहिन का ना दई दिया भाई। हम ना मानब अम्मा, हमें एक चीज वही और दिया, चाहे गटई में का हार दिया, चाहे गोड़े के पाउजी अब दिया, हाँ। निकाले से अब झुमकिए का करबे, हमें एक चीज और दिया, हाँ बस। देखा बिटिया, जौन कही हम तोरे मुँह पे कहत हई, गलत ना कहत हई। दुई चीज धरे ही अबही, एक ठौरी त दिया बे पाउजी अब धरे ही, आ तोरी छोटकी बहिनिया गुठुली का जौनी बा, ओका गटई में का हार दिया बे, जानी बिटिया। अब दू अनहो दुई लोग तो कुछ चाही, सब तुहिन का चाही। इतना देख लिया, तू सबसे गंभीर देइत है, तीन तल्ला का झुमकी बाय, हमें सबका सब एक बराबर ताके दिया बिटिया, दुई खान ना करे दिया जानियो। अच्छा, त ई मतलब है, हमरे सबही नाय रहित, खेते सेवाने ढोल जाए, त बूढ़ा अपनी बिटिया का कुछ न कुछ देते रहत ही उठाई की। रहि जा बूढ़ा, रहि जा, अब्बे तहार बताई थी। आज बड़की जिज्जी है दखिनाही का रंगे हाथ देखाइ दी कि बूढ़ा दियत यहाँ अपनी बिटिया का झुमकी उठाए के तीन तल्ला वाली। रहि जा बूढ़ा, तहार काटा आवा थी त हमरी बूढ़ा का फुसिलाए फुसिलाए कुछ न कुछ लइके चली नहीं जात ही हमरे घर से। घर लूटनो, घर लूटाए आवा थी हमार। रुक जा, रुक जा, अब बड़की जिज्जी के बुलाए लाई तब बताई। मने इतना दिन से बूढ़ा का सेवा भात हमारे सबई करत चली आई था, कबो ना पसीदी की पसीज जाए, कबो हमारे सबका की नाकी के कीली दइ दिए खरीद के। देखा था बिटिया के ताई झुमकी लइके धरे बाटी दिए दिए हैं। वाले बूढ़ा, तो देखा दादा, मुँह तो देखा इनका जैसे भावा चुहचुहिया, झुमकी पहिने भतार गाड़ा झुमकी। ले लिया बहिनी, जहाँ धरे के होए अपनी पेटी अटैची में झट से ले जा धर आवा, कौनो देख ही ना पावे, नहीं देख लइहे तो मरिहे आफती मचा दइहे आफती। जानती है बिटिया, यही जान लिया बिटिया कि मरिहे सब हमार जियब दुश्वार कइ दइहे, जियब दुश्वार मरिहे, हमरे घर महाभारत खड़ा होइ जाए। हाँ, हाँ, अम्मा लाओ, ला केउ देखे ना पाई, लाओ अम्मा लाओ, लाओ हम ले जाई बढ़िया चरुआ के धइ आई। ठिकाने से धरबू तब, जब हमरे तीनों जनी नाई देखब तब, और तो धरे पाउबू ना हमरे तीनों जनी के मारा, समझियो? अरे बाप रे बाप, ये तीनों भौजइया हमार हट जाइए, का जानी कैसे आई गई ये तरी जल्दी। तो हमरे अम्मा का झुमकी दिया के मना नाई रहा, दूसरे ये सब आके फाट परी भतार गाड़ी। पक्का नहीं झुमकी मिली, अब गए हाथ से हमरे झुमकी। इतनी बढ़िया तरी सुंदर तीन तल्ला का झुमकी हमार माई हमका दिया तरही। मोटकी पतोहिया, अरे मोटकी पतोहिया, अरे कहाँ त तीनों मिली गए रहे रे, तई जल्दी चली आए, कहाँ गए रहे? जल्दी ना आई त बूढ़ा ना, अपनी बिटिया के भाई तो झुमकी दिया तो पूरा घरा दुआरा दे के नाव लिख दिया तू। ए तो कहाँ पहुँच गया रे बूढ़ा? भगवान का माया देखा, ललकी का भूखाए, तब कहे बड़की दीदी चला घरे जल्दी से, तब वही लागे भाग के चली आई हमारे सब ही। जानू बूढ़ा, ए तो तू घर दुआर सब सौंप दिया तू अपनी बिटिया का। दोपहरिया में खाए ना रहे रे खाना, यही खातिर हमारे सबही चली और कहीं चला खाए आवा जाए। उठ के आ तो तहारी रूप देखा तही बूढ़ा, कि तू अपनी बिटिया के सब दे दिया है उठा उठा झुमकी, अनथिया, गहना गुरिया सब। ललकी या दखिनहिया सब अपने मुँहे कहत हिया हमारे भरोसा ना भवा, जो अपनी आँखी देखे तब जाके हमारे भरोसा भवा बूढ़ा। कौन भरोसा किहू भतार गाड़ू, कौन भरोसा किहू? मारे कच्छ के है बाटू। हवा में जौन झुमकिया ले है आयु, उहे जौन अपनी बिटिया के दियती है, उहे बड़की जिज्जी अपने आँखी से देख ली, तो उनके भरोसा भवा। जानती है बूढ़ा, जौन तू झूठवा बोलतिया है। उहे रंगे हाथे पकड़ ली तो झूठ बोलतिया है, नहीं तो भले चुप्पे चुप्पे अपनी बिटिया का झुमकिया झाला दियती है। अरे बूढ़ा, ठीक है, खाए ना बूढ़ा, एका जान लिहो, अपनी बिटिया के अगर झुमकी दिहो तो ठीक है ना खाए, एका समझ लिहो। हाँ, हमारे तीनों जने का आज तक का फिर नाकी का कीली ऐसा ना दियो, गिलावा दे होई। अब बिटिया का तीन तल्ला का झुमकी देती है, का बूढ़ा? अपनी बिटिया का आज झुमकी दे दियो, तो एका जान लियो, हमारे सबई ना झुमकी लियब, ना झाला लियब, हमारे सबई सीधा हार लियब, हार गटई के। एका जान लियो बूढ़ा, ई तो अपनी बिटिया के ना दिहु, चुप्पे धाई लिहु। बुढ़ंचा ना। लुआ, ई लुआ, अक्का बिटिया हरिउ नहीं के भतार काटी, घुंघटा हौ, जुल्फा हौ, मटका हौ। हार पहिने लायक तहार सब कई मुँह बाय। हार पहिनबू भतार गाड़ी नहीं के, तहार सत्यानाश हुए। भतार काटू के बिटिया। अब तोहरी बिटिया के मुँह बाय झुमकी पहिने लायक बूढ़ा। जौन फैचहा फैचहा बाटे। तोहरी बिटिया के बाय मुँह पहिने लायक झुमकी। काहे भौजी? काहे का हमार मुँह खराब बा? हमार मुँह झुमकी पहिने लायक नाय बा का? बस सुंदर मुंदर हम बाटन, माने हम झुमकी पहिने लायक नाय बाटन का भौजी? कैसे कहत यह तू? तीनों जनी बाटू हार पहिने लायक, हम झुमकी पहिने लायक ना, हार पहिने लायक बाटी तीनों जनी। बड़ा नीक मुँह बाटन के सबका। तोहरे तीन जनी के ना हटे, ई झुमकिया जब हमार माई हमका देती है, जादू? ना हम झुमकिया हम लीता है तोहार सबका, ना तोरी बुढ़िया के लीता है, जानियो? ई झुमकिया हमारे टकला पापा खरीद के हमका दे रहे, तो उहे लेके आई रहे ने। तो अम्मा के देखातन, देखो अम्मा, ये झुमकिया हमारे टकला पापा देहे बाटे अबकी खरीद के। नीक है कि ना नीक है? सोनवा ठीक है कि ना? 50,000 के अबकी लिही नी हमारे टकला पापा। बतावती है, अपने अपने तो जुहाबे न करे, अपने मन से धोखा माही न पहिनी। इनके सहूर तो देखा सब जनी के, झूठे झूठे के इल्जाम लगावत बाटी। मैं तो कहत हई बिटिया, हम तुम्हें कुछ दिया तो नहीं ना, तू खरीद के लाए रहो, देखत हई। इनके सब जनी के काव कही हम, काव ना कही, जीव जारे बाटी। के देखा दादा, के सब जनी के सहूर, हमारी बिटिया का चीज, हमारी बिटिया अपने ससुरे से लाई, ओकर मनसेधू खरीद के दीस। का जरूरत बा हमें अपनी बिटिया के देखता है? बहुत हमारे हइये बा, वैसे अपनी बिटिया के देबे करबे उठा उठा। ए भतार काटिन, हमार बिटिया पहिन ओढ़े, ना देख मांगे थी कि हमार बिटिया पहिने ओढ़े। इनके सबके नजर में हमार बिटिया वैसे बनी रहे, महाउती नहीं है। ज्यादा सिखावे से ना कोशिश किहू बूढ़ा, जौने स्कूल में तहार बिटिया पढ़ के आई बाय ना, उ स्कूल पढ़ के बचपन में छोड़ देहे ही, पास अही। जानी बूढ़ा, हमें पढ़ावा ना। हाँ, हमें ज्ञान बुद्धि ना बांटा तू, तू अपन ज्ञान बुद्धि अपने लगे रखे रहा। सब कुछ पता बा, सब पता बा बूढ़ा कि के दियत है झुमकिया। झुमकिया तू ही देतिया है, केहू दूसर ना दियत है। जानती है बूढ़ा, के टकलू के पापा के गांड़ में बूत बाटे भला झुमकी पहिनावे का, दारू पी के भुच्च रहिए, उछिन्नी कटाऊ, भला वनके बूत बाटे झुमकी पहिनावे। जे अपनी मेहरारू 6-6 महीना, 7-7 महीना, साल साल भर नैहर में छोड़ दिए, पता ही न रहे कहाँ हमार मेहरारू लड़का बच्चा परा बाटे, तो उ झुमकी पहिनाए अपनी मेहरी का? उ झुमकी पहिनाए भला कबो जिंदगी में? बतावती हमरे टकलू के पापा लईनी खरीदीनी। ओकर खर्चा तो देखी ना पावत है, पहले सुख से रोटी खवाए देते कमाई के, तो झुमकी झाला पहिनौते। कि ना भौजी, बहुत होइगा, बहुत होइगा का जान लिहू, अब आगे बोलू ना, हमरे मनसेधू कुछ कहू वहू ना का समझ लिहू, नहीं ठीक ना खाई। मैं कहत रही हूँ बर्दाश्त कर लिया रहे, लेकिन हमरे मर्दे का कुछ कहू तो हम राखी लगाई जबनिया खींच लिया भाई, एका जान लिहू दखिनहा भौजी, कि तो हमरे मर्दे कुछ कहू ना बस। खबरदार अगर हमरे मर्दे कुछ कहू तो ठीक ना खाई। हमार मर्दा ना हमार खर्चा पानी देखे, रोटी कपड़ा ना दे, तो का हमें गौना वाले दइहैं लाई के? हमार मर्दा ना कमाए खावता, तू कमाए खावती हो हमका? के कमाए खावता है हमका? हाँ, हाँ, घर लूटना, हाँ, जे अपने सब खर्चा तहार उठावत है, तो काहे ना अपने मर्दा के लगे रहा तू? का करे 6-6 महीने नैहरवा में आके परी रहा तू? का करे परी रहा तू? मर्दा के लगा रहा अपने। घर हमरे नैहरवा का करे आवत, हमरे ससुररिया में? भतार गाड़ी नहीं के, कहाँ के बात? आ कहाँ तीनों जनी पहुँचावत बाटू? हम सब बुझित है तोहार, सब समझित है, घबरा ना। तीन जनी फिर लड़बे बाटू आज, फिर लड़बे बाटू आज, हमरी बिटिया फिर भगाउबे बाटू। तू तीनों जनी कम नाय बाटू। जान लिहू, हमरा बात सुन लिया एक ठी। हमार बिटिया जाए वाए ना, हमार बिटिया ससुरे ना जाए अबही, हमार बिटिया यहीं रहे 2 महीना, एका जान लिहू। और काहे ना हमार बिटिया आवे हो, काहे ना आवे? अबही हमें तोहार बा लागा है, तोहार घर दुआर ना है, समझू? अबही हमार बिटिया हमरे बनाए में आवते, जौनी बार तू बनाऊ, हम तो हमार बिटिया ना जाए, एका जान लिहू। तू सब जनी जौन हमका तू अकिल बुद्धि बतावती है। सबकी नाई नाई ना हमार बिटिया, 6-6 7-7 महीना हो जा, 8-8 महीना हो जा, साल साल बीत जा, पूछी न जा, समझू? हम अपनी बिटिया के पूछी थी, हमार बिटिया आवत है, ऐसे कुदुआई ना चली उसे। तू तो सब जनी पूछी ना जा तू, तोरे भाई बाप है ना, सब मर गए, नहीं यार निर्बस हो गया भाई, का के पूछे तू है? भतार काटिन हरदम कुछ न कुछ लड़ाइन के विचार में रहिए, ये हमार बिटिया झोरा झंडी उठावे, बस भाग ही जाए, ये सिया है। रह जा, रह जा, हमें कुछ न कुछ नाटक करे के पड़े। ए भतार काटिन, अब हमारी बिटिया से लड़ाई करिहे कि जौन हमार बिटिया झोरा उठावे, अपन झंडी उठावे, भाग जाए, जरूर ससुरे के पड़े। बोला कुछ न कुछ हम नाटक करी। अरे मोरी मैया, अरे मोरे बप्पा, अरे मोरे दादा, बहुत जोर से सीनवा पिरात बा, का जानी का होइगा, लागत है हार्ट अटैक आइगा, हार्ट अटैक। अरे मोरे रामवा, अरे हमारी अम्मा, अरे हाँ, हमारी अम्मा का होइगा, का होइगा तू अम्मा? मम्मी रे, ए मम्मी, अरे मम्मी रे, दाल भात खाबे, भूख लागी बा। हिजरू के पुतऊ नहीं के, हियाँ हमार महतारी बीमारी है, दूसरे तू दाल भात खाबो, दाल भात, ले, पटक दिए तू, जा। हे बिटिया, हे बिटिया, जल्दी बुला एम्बुलेंसवा, नहीं हमार जियरा अब्बे निकल जाए, यही परनवा निकल जाए। हरी मोरी माई रे, बहुत जोर पिरात बा सिनवा मा। आही रे दैया रे दैया, देखत हऊ बड़की जिज्जी, ई नंदिया भतार काटी चालाक त हइयो हई, और ऊपर से निर्दयियो बाटे। देखत हऊ बड़की जिज्जी, अपनी महतरिया को नाई हुअती बा। देखती हऊ, कैसे अपने बेटौना को उठा के पटक दी, देखती हऊ, ऐसे हरामजादी ननदी बा। अरे हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा, अबहीं तो तू नीके नीके रहू, इंचे भर में तुहे का होइगा, का होइगा अम्मा? ललका भौजी, दखिनहा भौजी, मोटका भौजी, एका जान लिहू, अगर हमारी अम्मा का कुछ होइगा, तो एका जान लिहू, ना तुहे तीनों जनी का जिहल का रोटी खवाएन, जिहल का चक्की का आटा पिसाएन, तो हमारा नाम टकलुआ का अम्मा नहीं, एका जान लिहू ललका भौजी, दखिनहा भौजी, मोटका भौजी। तो तीनों जनी के लड़ाई की वजह से हमारी अम्मा के हार्ट अटैक आवा है, हमारी अम्मा के, नहीं तो हमारी अम्मा कुछ ना होता है। तुहिन तीन जनी आके लड़ी हू, तब हमारी अम्मा बीमार भई ही। हमारी अम्मा का भवा, का भवा हमारी अम्मा तुम्हें? अरे ये दखिनही ललकी, अरे लागत बा बुढ़िया के का होइगा, का होइगा बुढ़िया का? लागत बा पूरा सही हार्ट अटैक आइगा दखिनही बुढ़िया के। तो निकल लियो, निकल लियो हियाँ से, नहीं सही सही का कहत ही, जेल के रोटी पर सबका खाए के पड़े, बिना जेल के रोटी खाए छुट्टी नाई बा। अरे नहीं जीजी, नहीं हमार जीजी, हम बिल्कुल ना खाब जेल के रोटी। चला भागे चली हियाँ से, चला भागे चली, ए बुढ़िया का कुछ पूरा न होई जाए। भाग जीजी, भाग, भाग जीजी, भाग चल। अरे अम्मा, बहुत बढ़िया एक्टिंग किए, बहुत बढ़िया एक्टिंग किए। कुल मिली भाग गई, भाग गई अम्मा। तार काटा लोग, अरे हार पहने, हार, हार नहीं, तेरे का वो गढ़ाई के दे दिया हम। ले बेटी, ले जा, ले जा, झुमकी धर ले अपने बैग में, झुमकी लेके जा, बैग में धइ के आओ। लइ जा बिटिया, लइ जा, एका झोरा झंडी पर पड़े धया, नहीं तो कुल मिली अइहैं देख लेहैं तो फिर नाटक करिहैं, दे न दइहैं तुहका। तो माई ठीक बा, हम जाते अपने बगिया में धया उबे। घबरा न त माई। बड़ी कलाबाज हमार महतारी है, बड़ी कलाबाज। एकरे कला के आगे सब भाग गई। बड़ी मजा आई गई।